काका, पहले जरूरी बात क्या सुन लिया, गुस्साया ना, जरूरी बात क्या है। बुआ मिले के वादा करे रही बचपने मा। बचपने मा तो सारे तोका खेलावतिउ रही। हाँ, हो का खेलावत रही ही। तो काहे बदतमीजी करत है? तो चंदन भाई अरे मतलब के बात करा, देखा था दुनिया भरे के बउआल सारे एकरे खोपड़ी पर नाचत है। अरे रमवा के मर्जी का होए भगवान, देहिया टूटत यह अंगे अंगे देहिया टूटता, मकई के लावा जैसे फूटता। एक तो यार हिमचोरी भर्राई है, सारी रात में सोइन के नहीं मिलत, दिन में मनई करे करे का हो, कहाँ जाबे करी? उन्हों ये नहीं यहाँ चली, यहाँ नहीं रे, मैं यार रहत ही। एक तो सारे चोर आ यहाँ ना, सब कहीं अफवाह, अफवाह, कहाँ अफवाह? जेकरे घरे हुए पता लागत है वही के। कौनो अउतो नहीं सारे चला आवे। अकेला बैठे बैठे जीव भी आई है यार। अब कहाँ जाई छोड़ के हम घर दुआर? बड़ी समस्या हो चंदन भैया। अरे सागर। अरे का हाल यह है चंदन? बढ़िया भैया, कब आया? बस कल ये आए हैं। परदेसवा से? हाँ। और? और बढ़िया है, अपन बतावा। बढ़िया गुरु। कैसे अकेले? का करी, हिमचोरी भर्रानी है, पता लागी ना तोका? हाँ, पता लाग, फोन आवा रहा। भौजी ना है ना का? ना ही गया ना घरे यार। रोज भैया के मयान रहत ही अपने। का करी अब? जुग जमाना खराब आ जनता है। वो तो पता है हमका। का हाल यहाँ गाँव घूमे नहीं गया का? कहाँ जाई, देखत हा चोर आवा है। रतिया में कानी ये सारे का ता कैमरा से लई लूट लेता है सब। शहरों में तो ऐसा नहीं चलता है लेकिन। का थे यार, आधा मने अफवाह, आधा का थे सही है, के के का माने भाई, का बताई, हम तो रात भर सोबे नहीं करी। अच्छा। दिन में नींद लागत तनी कि हम होई, ये बस होई। अच्छा, अच्छा। और रात भर जागे के परत है। हाँ, वो तो जागे के परबे करे। का सही कहा थे ना, ओकर चलते उड़त है? कहा थे कानी का भिनभिनिया? कौन भिनभिनिया? पता नहीं का कहा थे उनका, ड्रोन? ओका ड्रोन बोलत है। अच्छा, अच्छा, ड्रोन। जौन भी हाँ, वो हम चलत है। हाँ, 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 वो है। तो कैसे सारन जान जात है? पता नहीं, हमका नहीं पता है ना ओकरे बारे में। तो ओका को दिन देखाएंगे नहीं ड्रोनवा? कहाँ है यार? एके मतलब सब झूठ बोलत है का? नाही, कुछ बतिया सही न होई। आवा चली पूछ आओ जाए गाँव में का हाल चाल यह है। अच्छा ही बतावा। हाँ। आया तो परदेसवा से। हाँ गुरु। लाई गट्टा लाया कुछ? अरे यार, जल्दी जल्दी में आवे के परिया, घरे से फोन आई है, कहें चोरी भरदान यहाँ चला आवा भैया। हम कहीं चला घरे, फिर का बताई। तो मोड़वा पर से लाई लेके रहा मिठाई उठाई बंगाली हियाँ से यार। अरे चला खा लीजिए, कबो खवा देबे। वैसे चला आवत है, कुछ लउबो नहीं करते यार। अरे यार, का करी, बहुत परेशान चलते ही ना। जब देखा घर में सब परेशान रहा, का बताई। का करबे अब, बस चोरी भरतरान यहाँ मनई करे करे का। रतिया अब घरे वाले जागत हैं। तो जगिया सही है। रतिया में हम उठा रही है। तो कहीं घर वाले कहाँ जाता है? देखा नहीं गौना वाले पकड़ के पीट ले। का? हम कहीं नहीं, सब झूठ है। चली आवा गाँव पता करी, सच्चाई पता चलाई। अरे, अब कहाँ जाई घर छोड़ के, जनते हैं। चला, 10 मिनट में लौटा जा। चली फिर? हाँ, चलते ना, दिन है, कौन है, मैं चोरी भरतरानी है तो का। का करे, लेकिन मना नहीं मानत भैया। मना मनावा जानता है, ये कुछ है वह नहीं। हाँ, वो तो सही कहा। हाँ, लेकिन शहरवा में पता लाग है कि पुलिसवे रात में जागत हैं, जाग के उन्हें ड्रोनवा उड़ावत हैं। अब जो अनहुआ ही थी, सब ये बतावत हैं, का बताई भाई। अच्छा, आवा चलिए, आज पता करीन जात बताई। चला चली। चला। कौन सच्चाई यह यार, देखत ही चला। आवा चली। घर वाले डंडो पकड़ाए देहेन आवत कहीं। चला जी। का बताई, बड़ी परेशानी है। रतिया में पता ना है कि जुगनू उड़ाए देत है, जगह जगह जाने उड़त रहत है। उनके मारा सबो पहाड़ रहत है। का बताई, यही में बड़ी चोरी वोरी बरदराई गया है। भाव, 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 कुकुर सो भूंकत रहत है साला। बड़ी समस्या है, नींद नहीं आवत रात में। एक तो सालन जुगनू उड़त रहत हैं, ऊपर से कुकुर भाव, भाव भूंकत रहत हैं गाँव भर में। का बताई, जिंदगी में समस्या बहुत यार। देखा, समस्या का भगवान ना दूर कर पावत है। अरे, कहो कालका भैया, नमस्कार। का बताई भैया, नमस्ते भैया। का हाल चाल यह भैया? एकदम जो ना है हाल चाल, सब दिन जनते हैं। कैसे तबीयत हरा भरा है? हाँ यार, तबीयत सब ठीक है। कैसे मुड़े फांद तक बैठा, बड़े परेशान लागत है यार। का करिया, जिंदगी में दुखे दुखा खुशी आई है नहीं। का भाऊ, तू परेशान है, का चोरी तोर क्यों होती है? चोरिया होत या, हमार मेहरारू के चुरा लइ गया यार। पर हाँ? गहुना में चोरिया भाई, मेहरारू चुरा लइ गया। यह होता मेहरारू चोरी हो गई, नैहरे गए। पता नहीं ना। केहू के साथे भाग गए। कहो, यह जुग जमाना खराब होइ गया। मेहरारू भाई उठा लइ गए हमार, का बताई। जैसे देखा, होत रही ही, एका ड्रम मार, उ जौन है, लेटा देत रहेन, फ्रिज में लेटा देत रहेन, वैसे नहु कहानी लागत है। नाहीं भैया, ऐसा ना होए हमरे साथ। तनिक धीरे धीरे बोला, ज्यादा हकबकाई जाता है। का करी, इनके दुख भरी कहानी चलती है, का बताई अब। इनके समस्या तो हम परेशान ही, का करी। कैसे भैया भाई साहब? अब का बताई भाई, रतिया में पता ना के हमका नींद के गोली खवाए दी। वाह देखा। 36 घंटा सोवत के सोते रह गए। सुबेरे उठत ही, देखत ही, नाली किनारे हम पड़ा ही। ले। उहे होत यह है। ई सब वो नहीं सबके गुनाह। लइ जाके भैया बहा दे रहे नाली कहीं में हमका। मेहररुआ खसोत नहीं ना? पता ना कहा तो भा लइ जाके नाली में बहाए रहे हमका। उठी नहीं तो देखा नहीं दे हुई, सूंघनी सूंघत रहा हुई है। पता ना का भाई, का बात यह है। चला, सब बात छोड़ा और बतावा, का हाल यह है? अरे यार, का हाल बताई, परेशान है इतना, देखा था, का हाल ठीक रहे। रात में जागत हा, सोवत हा? नहीं भैया, इतनी समस्या रहा था कि रात भर नींद नहीं आवत। ले, नहुक समस्या उहे है तोहरिन जैसा। तो कहा तो है, केहू नहीं सोवत है कहूँ। कहा मेहरारू नैहरे चली गया है, इनके मेहरारू नैहरे चली गए। पता नहीं नैहरे गए है, कहानी का बतावा ना है। तो मेहरारू को नहीं पता, एक तो हमार गर्लफ्रेंड रही, वहू को ना पता कहाँ बा। जिंदगी में अलग बड़ा कहानी चलती है। दुख है भैया हमें। चंदन तोका बतावत ही इनके हाल उहे होए। कौन वाला? जैसे ड्रम में लगा के सिरमिट मूंद दिहे रहेन। इनके हाल वैसे भैया, होए। ऐसा ना करे भाई, बचा ले जाए भाई। अब हमका जिए का भैया, इनका मारे कही नहीं। हमरे साथे चला, चला बम्बई। यही इनका कमवाई। और ये कहा थे नाही, जाबे ना, घर में रहबे। जा झाड़ू पोछा लगावा होई। का करी भैया, कमाए हमार मने ना का, जिंदगी में इतना टेंशन ही है, का बताई। बस वही मेहरारू के लूंगा में घुसो रहबे फिर। नहीं भैया, मेहरारू के लूंगा में तो नहीं घुसे, ई गलत बात है। का बतावा जाए। देखते यार, कौनो बियाह होत करा देते हमारे। अरे यार, जौन बियाह भा है, उ बियाह का कर गया? मेहरारुए चोरी होई गई भैया हमारे। मेहरारुए चोरी होई गई? अरे, इतनी देर से समझावत है, यार, हम समझत का हुआ? सामान तो सुने ही चोरी हो, मेहरारू सुने नहीं ना चोरी कर। वो हो गए भैया, रतिया में रहबे ना अब घर में। केहू के जरूरत लागी हो, अपन जरूरत पूरा कर दे दे इनका। अरे यार, जरूरत रही तो हमसे मांग ले, हम उठन रही, कह लग जा भैया इनका। तो उसे मांगे तो चाप के बहा देते हैं, मेरे लग चला का जरूरत पूरा कर फिर तो पहुंचाइए। नहीं यार, दो जने मांगे रहे यार, दो जने रख दे रहे यार, कैसे और बहा दे? बस अरे, हम कहाँ मांगे रहे, कहाँ मेहरारू बे? अरे भैया, सपन देखत रहे, सागर मेहरारू वाला ही गया हम आके हमारे। सपना ही देख गया, जो कहा सहूर है। चंदन, आवा चली, इनके दुख भरी कहानी अलग चलती है। चला गाँव पहले दूसर देखी, बताई। चला भाई। चलता ही फिर आए। हम हो लिया, चला भैया। आराम से तू सोचा बिचारा, हम सब चलता ही बताया जौन तकलीफ होए। नींद लाग गया है, दिन भर रात भर जागा रहे, दिनों भर कार्य करे के है, का बताई का ना, कुछ समझ में आवत नहीं ना। ओ झुरऊ काका। भैया, आई, राम राम। राम भैया। का अकेले बरबराई आवत हा हो? अरे यार, भैया आ गया। हाँ, हाँ। चला ठीक है, कम से कम यार जुआन होई हुआ, अकेले नींद लाग रही से भाई, कुछ समझ नहीं आवत है। रतिया में पता नहीं कैसे भनभनिया ऐसे उड़त रहा। वाह, वाह, भनभनिया, भनभनिया। तो चल बताई ना, बताई ना तो भाई। हाँ, बताए तो रहे। ड्रोन कहा थे काका? अच्छा, ड्रोन कहा थे? हाँ। अब ऐसा आप उतना पढ़े लिखे नहीं ना। तो उड़त रहा है। तो रतिया में सभे परेशान है। भनभनिया सबका परेशान करे है हो। और का, तो आज आवा परदेस का पता लागे तो का। इतनी बुरी हाल चलती है, कैसे? और का? और कहते खेते में परेशानी है। का भा खेतवा में? अरे खेतवा में गोरू चर लेता है भैया, साँड़ तमाम। हाँ, सही कहा था। सरकारे वैसे यहाँ करबे का हो? नहीं, सरकार तो ठीक है, ये गौशालवा वाले परेशान कर दे हैं, यहाँ छोड़ देत हैं ना। ई तो ताकि है। चारा भूसा न खियावे के पड़े। और का? आ जौन 500 रुपया लेत हैं। अरे वो सब भैया ले लेत हैं, कहा थे पौबे नहीं भए। अच्छा। 500 ऊपर से ले, छोड़ दे, कहा थे तोराई गया। झूठ बोला सारे। झूठ बोला थे गौशालवे वाले। देखिए, ये सब परेशानी है गाँव में। ठीक है। एक एक कोनो हल निकाला हल भाई, शिकायत करबे तो हम ही दोषी होबे। अच्छा। सारी समस्या ते ही बात के है, का करबे? एक तो पिचालो है गाँव में। अब पिचालो है, अब केहू दुआई चला जाए तबो परेशानी है। काकी कहाँ गई काका? काकी जाने। खेतवा गए, यहाँ देखे का करा से, का नहीं करते, गोरुओ देखे के है, घास उलावे के है, सब परेशानी तो ये है। तो है, सही कहा था। अब एक आदमी घर ही तो चाहिए। और अब का? जैसे भैया परदेस से आप आए, बिल्कुल। तो मन न होए तो फिर के देखत, ई तो के है। मिलत है। तो घर में बैठे के रहा, तू तो नीमी के पेड़े चौतरफ बैठा है। अरे हम अब आवत हैं, दो चार आदमी मिल जात हैं, बैठ जात, जुआन होइ जात ना, जैसे नींद लाग रहत, का कीन जाए। ये तो है, सही कहा था। हाँ भैया। चला ठीक है, और भले है तबीयत पानी? हाँ ठीक है भैया। चला चलते ही और गौना घूम ली। ठीक है, ठीक है। ठीक है, नमस्कार दरोगा। भैया नमस्कार। चला भाई, जय राम जी की। जय राम। चला घास फास चारी भाई, दुनिया भरे के बवाल चलता है। एक्कौ दिन एस कबो ना आवे, जह दिन होए बवाल न भयवा, पूछा गाँव के हाल न भयवा। झूरा कबहूँ, बूढ़ा कबहूँ, दुइनो पूरा पूरा कबहूँ। रम बन्ना पगलाइ ग भयवा, पूछा गाँव के हाल न भयवा। बड़ी परेशानी है भाई, ये किसानी में है। जय राम काका। अरे भैया, भैया, जय राम। हाँ, और काका, जय राम। अरे जय राम, जय राम भैया। ओहो भैया, परदेसी कब आया यार? बस कल ही आया, ये चोरी चमारी बरदरानी है, का कीन जाए? तो तू डंडा लेके आवा, पहरा दिए। हम कहीं चला गाँव का हाल चाल ले लीन जाए। हाँ, ई काम तो नीक करे भैया, गाँव में बड़ा बवाल है। हम लिया ले चला आए। हाँ। हाँ। का हो काका? और परदेसियन के ये काम है होत है। हाँ, कहो काका, ई बतावा, बुआ का हाल चाल ले रहा, ठीक चंगी है नाही एकदम? अब भाई एक तमाचा मारब, सारे सही होइ जाबे। अरे यार, जब अउबे बदतमीजी तोहरे सूझत रहत है। ना कहत ही, ई कहत ही बुआ किया हाल चाल लेहा। अरे यार, सब एकदम चंगा है, तोहरे मौसी टन्न है। का बे? बतिया की सुने ना का तू? का उन बात? आज आया, कलिया आया? कलिया आए। परसों बैठकी रही बुआ के। कहो, बताओ नहीं, नौको नहीं रहा यार। बहिन सारे बतावत है, बहिन, बहिन, बहिन गइन तो का? तू अब आया साथ दे अरे यार। यार, जानता है, बुआ मिले जब देखा मजाक है, सूझत रहत है। काका, पहले जरूरी बात क्या सुन लिया, गुस्साया ना, जरूरी बात क्या है। बुआ मिले के वादा करे रही बचपने में। बचपने में तो सारे तोका खेलावती रही। हाँ, हो का खेलावत रही ही। तो काहे बदतमीजी करत है? तो चंदन भाई अरे, मतलब के बात करा, देखा था दुनिया भरे के बवाल सारे एकरे खोपड़ी पर नाचत है। अब जौन हम खेते में परेशान है, रात भर ससुर चोर चहरी रखाई, दुनिया के बवाल है, कहूँ कहत हन जौन है कावा चरखी उड़त है। चरखी ना हो, ड्रोन का। तो का? ड्रोन कहत हैं। का जनी का कहत हैं, अंग्रेजी, फारसी में ससुर चलती है। दुनिया के बवाल है, हमका तो कतौ कुछ नहीं देखा सार। रात भर ओमा जौन है चोरेस लखत रही थे, कतौ कुछ देखान नहीं। आ ये है पुलिस के पहरा पुई पुई कह के चली आवत है, ये देखत ही। बहुत दुख भरी कहानी चलती है। बड़ी परेशानी है भाई, ना खेते का होत ही, ना घरे का होत ही। कहाँ गई काकी? काकी तोरे जौन है, यहीं के नैहरे चली गई, कहीं अपन चोर चहरी रखावा। ऐसने रहूं, वहाँ रहूं, दुल्हन चली गई। बस ऐसे चली जाइए, पता लाग कौनो दिन जौन है मेहररुओ चोरी होइ जाए। ले। ले आ, देख। हाँ। एनहु काली खरा हाल होए भैया, जैसे काली खाल भर रही, वैसे एनहु खाल होए। अब का करे बतावा, जौन है वो डेरात यहाँ जौन है चोरे चमारे का है, अब यहाँ मनसेधू से मतलबे नहीं है। जब तुम हुआँ के रखाए बतावा? जब तू काकी नहीं रखाए पाओ, तो चोर चमार रखाए पाओगे? अरे तो बतावा ले, हम चोर चमार रखाए बताई कि तोरे काकी का रखाऊ हमेशा ही बतावा। अच्छा, काका, बतिया सही आई। आय? बतिया सही आई। का हो? ये चोरवा वाली। हाँ भैया, बात तो सही आटई। अच्छा। सुनात ऐसे कुल ही है। यार, शहरवा में काहे नहीं सुनात है ऐसा? सुनात है कुल, लेकिन देखा। अरे, का बोला, का? अरे, सुना नहीं? का? रतिया में भाई तीन जने साधु के भेष बनाए के आवा रहेन। हाँ। हाँ। अरे यार, तू साधु के भेष में देखत रहा रतिया वहाँ, हम कलिया जौन आटे दिना में देखत रहे, सारे जौन आए, जौन आवत हन फेरिया वाले। उहे कहत है भाई, तीन वो सारे रास्ता हेरत रहे रतिया में। सारे हमें लागत है दिन बेटहरत हैं, देखत हैं। हाँ। उहे तो, ये तो हमका पता लाग, हम कहे भैया वहाँ आवा है परदेसी से, ओकर बाद जाए बताए दी। अरे नहीं, बहुत जरूरी काम रहन भैया, बहुत अच्छा कहा जौन तू बताए दे। बहुत, बहुत पिचाल चलता है, लेकिन ये यहाँ एक सरकार बिल्कुल टाइट है। पुलिस फोर्स रात भर पुलिस पहरा पुलिस पहरा देती है, आराम से सोवत है, कौनो टेंशन नहीं ना। अभी तक जीव नहीं मानत, अपन अपन घर सब रखावत भैया। भाई, सबके अच्छी तरीका घरो नाही बना है। नाही यार, सब परेशान। हमें लागत है रात बिरात को निकरत उकरत है ना है। नाही यार। भाई, अच्छा, चल, चला। भाई, हम हाँ, चला, चला, सब जने चला जाए। चला भाई, देखा जाए। काका, चल। जय राम, जय राम, जय राम।